श्राद्ध ना, बियाह करावे क बा पंडित जी। अरे सरवा, ई लंगूर के हाथ में अंगूर कहाँ से लग गया? हई समनवा ला, बियाहवा करा दा। आज जे रुपया पाया कुल हमें चाही, एक ठी साड़ी लेब। नहीं जान लिया रतिया का पंडित, बता देत है। का करवइया हऊ? हे पंडित जी, हे। बुढ़वा, अगर पैसा बिहान भेने लाया, जवन मंतर मारब, सुहाग रात मनौते अगले दिन मरि जाबा। जाने रहा, बहुत तगड़ा मंतर मारी थे। यह 1 रुपया मिला बा, मेहररुआ मार दे। पैसवा दे। ले। 1 रुपया? इहे इतना मिलबा क्या, हम का करी? अरे, अरे, अरे भाई। अरे पंडितनिया, पगलाइ गए का तैं? तोर दिमाग खराब है, 1 रुपया रे? यो ना दे, जा। अरे माई। हे भैया, और खियावा हो, ये हमार सढ़ुआइन हइन, इनका हम बहुत ज्यादा, जान से ज्यादा मानित है के। ए जीजा, हम तोसे छुप छुप के ना मिल पाइब, ठीक है? का बताई सढ़ुआइन ने, हमहू छुप छुप के तोहसे मिले ना चाहित। मजबूरी हमार है, तू बिना हमरे रह सकत हू, ना हमही तोहरे बिना रह सकित है। हमसे तू शादी करा, ना तो हम गोड़े में हम फसरी लगा के मर जाए। अरे गोड़े में ना फसरी लगाई जात, मुँह में। नहीं, गतई में फसरी लगाई जात है। भुलाई गई। फसरी ओसरी जिन लगावा, हम तोहसे बियाह करब, और यही लागे करब। हेला चाँद के पहिले पुचका खा। लाओ भैया, खिया जा तो हमरे सढ़ुआइन के, बहुत ज्यादा, जान से ज्यादा हम चाहित अपने। तू सढ़ुआइन एकदम चिंता न करा, यही लग में बियाह करब, आज के आज बियाह करब सारे के, लेकिन तोहे जान न देवे देब, चाहे जवन होइ जाए का, जानू? ठीक बा, ठीक है। हाँ, एक नंबर के बियाह करित अब्बे पंडित के यहाँ चल के, और जुड़ते ओकरे बाद सुहाग रात मनाइत चल के। अबे साले। चला तो है भैया, पैसा वैसा तोहार बादे में देब, जाने, अब रहे दे खियावे पियावे के। लौटब तब पैसा देब, पहिले सढ़ुआइन के संगे बियाह कइ के आइब, ओकरे बाद तोहार पैसा गिनब। चला हो सढ़ुआइन। हे सढ़ुआइन, ये देखा दुकान बा, उतरा तुरंत ले ले सामान तो दुल्हा वाला। बियाह करब तो कैसे लागत चाही बियाह भय बाकी। हाँ। हे भैया। हाँ भैया, बोलो। दुल्हा वाला जितना सामान हो कुल निकाल के दे देता। भैया बाटे ना, लेकिन तो रुका देखी। भाई, एक सेट भाई, लेकिन दूसरे खाई के। भैया, केहू को दे दे जाने, तोहार बहुत उपकार हो जाई। ठीक बा, ठीक बा। हाँ, जल्दी करा भाई तनकी, हैं? ठीक है, ठीक। हाँ। एक सेट भाई पूरा दे देते, एक सेट चाहबे करी बाबू, दो सेट ना चाहिए हमने। ठीक बा। हाँ। ले, अब केउ मंगाए रहा, लेकिन ओके टाइम था, लेकिन तोहके दे देते। अरे भैया, कौनो बात ना। ठीक है। हाँ, पैसे वैसे देवे परी? ले जा, ले जा। अरे भैया, तोहरे केहू ना जान ले, तोहार एहसान जिंदगी भर याद रखब। जा, जा, जा। चला हो सढ़ुआइन। अरे सढ़ुआइन। हाँ जीजा। हाँ, बैठा तो निकर चली अब। ठीक। चला पंडित के यहाँ चली। हाँ। और तुरंते बियाह करी, फट दे, फट दे सुहाग रात मनाई पहिले। ठीक है। हाँ। जीजा, पहले तोसे हम शादी करब और खियाई पियाई तुमको मोटाई जावे एक से एक आइटम। अरे सढ़ुआइन, हमहू एकदम झुराई गई जान लिया। हे सढ़ुआइन, पंडित घर आइ गो। पंडित जी। अरे कवन है रे सरवा, कौने के श्राद्ध करावे के दुपहरिया में? श्राद्ध ना, बियाह करावे के बा पंडित जी। अरे सरवा, ई लंगूर के हाथ में अंगूर कहाँ से लग गए? इतना कचकचवा माल बा, भैया, त हमही बियाह कर ले। ऐसा बहन तक हम रंडुए थे, का दिक्कत बा? ए पंडित, तू रड़ुआ है तो केकर मेहरारू है यहाँ? हमार मेहरारू कुल काम करा, कौनो काम का ना हो, का कहब? अच्छा, कवन काम तोहर ना करे है? ये बियाह करा के बा, चला कुल करवाई जा। शुद्ध से रहा, बता दे है यहाँ। चला बियाह करवावा ना। चला। हाँ, चला। हे पंडित जी, हे लड़ा झगड़ा न राजू, हमार बियाह करवावा, चला। ए यार, चल सुन। रुक जा राजू, ई का, ई लिया का होते बियाह करे, तू सोचा था अपना ही कर ली। अरे। यही छिनरवा पंडित के लगे पता न का रोज पहुंचा रहती है, बियाह करे के, गौना करे के, यही के लगे एक ठे आवत है इनके। और कौनो पंडित ना मिलत है। पंडिताइन, जाओ घर तनी बियाह वाला सामान लइके आवा जाता। ठीक बा, लइके आवत है। हे पंडित जी, हे, ई का राजू, तू ही बियाह कैला, हम चला जाई घरे सारे कैसे। अरे भाई, इतना कचकचवा माल पाए है, बियाह न करी। और का, बियाह करे ताइन हम लइके आए तो तू सोचा था हम ही बियाह कैले पहिले। चला करा यार, दिमाग खराब कर दिया। और का यार? बैठा। देखा था जब से आई तब से छिंदई कर। अरे पंडिताइन, सामान ले आवा हो। कुछ ना। कहो करेजा, एक बात बतावा, ई कोढ़ियवा सारे का करे बियाह कर तो कौन कमी बात तोहरे? ए पंडित, तोहसे शादी करावे से मतलब बाटे का? दुनियादारी से ना मतलब रखा। हाँ तो जब मराई ही, करा बियाह। तो बियाह करवइबा कि ना करवइबा राजू? करवावत है। हाँ, ना चल जाए दूसरे। हई समनवा ला, बियाहवा करा दा। आज जे रुपया पाया कुल हमें चाही, एक ठी साड़ी लेब, नहीं जान लिया रतिया का पंडित, बता देत है। का करवइया हो? ये देख ले, बियाह करबा? अरे हम तो बियाह करबे करब राजू, बियाह करे ताई हम लेट होत राजू, सुहाग रात मनावे, जल्दी बियाह करा जाने। सारे तोर टैक्सी जात दिन आवत बा। अरे जजमान बैठा, तब बैठा बियाह करा बड़ा मना, हैला, हैला दुल्हन तू नाच खियाई जाई तोहार। ओम मंगलम, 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 भगवान विष्णु, मंगलम गरुड़ध्वज, मंगलम पुंडरीकाक्ष, मंगलाय तनो हरि। बूढ़े, 500 के रुपया रखा तो, दक्षिणा हमार। अरे पंडित जी, तू राजू पैसा के टेंशन लेत है, पैसा तो इतना है ना, जितना कहबे उतना देब, लेकिन राजू हमार बटुआ का है? अरे माई रे माई, हे पंडित जी, एक बात बताई, बटुआ कहीं हमार गिर गए हो, देखा हम 1 रुपया बा, 500 उधार कैला है। रख, 1 रुपया रख पहले। हाँ, 500 उधार रही पंडित जी, हम सुहाग रात मनाव बहुत जल्दी बा, जान लिया। अरे सारे, 1 रुपया रख पहले, बिना दक्षिणा कौनो काम ना होत पंडित जी के लगे। बुढ़वा, अगर पैसा बिहान भेने लाया, जवन मंतर मारब, सुहाग रात मनाउते अगले दिन मरी जाबा, जाने रहा। बहुत तगड़ा मंतर मारी थे। अरे पंडित जी, ऐसन जिन कहा, ऐसन सराप जिन दा हमरे जिंदगिया में, बिहान सबेर होते घरी तोहार 500 रुपया तुरंत एकदम सामने लाइक नहीं देने, तो फिर हम कहा। ठीक बा, बिहान लेकिन पैसा हमें जरूर चाही, ठीक है? अरे तुरंत पैसा दे देब हम। नहीं तो जान ला पक्का मरी जाबा। और हमरे पास ग्राहक के कमी ना है, बहुत काम कर। हम मंत्र पढ़े जात हई अब। ओम मंगलम मंगलम बुढ़वा के बियाह होता है, धरत सुखंडम बुढ़वा होई जाए झंडम बुढ़वा मरे जलदम। ओम मंगलम मंगलम भगवान विष्णु गरुड़ध्वजा मंगलम हरि करण हरि स्वाहा। हे सढ़ुआइन, अरे उठा तो, बिना बियाह सुहाग रात। अरे बैठा, बैठा। अरे नहीं, नहीं बैठा। अरे बैठा। हाँ। अरे बियाह नहीं करबा सुहाग तू रात। राजू हमें मरे के मनावत है का है? बैठ के मरे वाला मंत्र पढ़त है? अरे जीजा, तोका शादी करे से मतलब बाटे तोका। हाँ? तोका शादी करे से मतलब बाटे, सुहाग रात मनाओ बाटे तो। वह तो, वह तो, सुहाग रात मनावे के। पंडित जी, अरे तू बन। हमार सढ़ुआइन जान ला कह दिन ने बैठिए। दोबारा हम मंत्र पढ़त हई। हाँ, बिना बियाह के सुहाग रात मना लेबी, उल्टा सीधा मंत्र न पढ़े, बता दे। बुढ़ऊ शांत रहा। हाँ। ओम दीम दाम चामुंडाय नमः फट फट स्वाहा। बुढ़वा मर जाए यही लागे ओकर सुधवाई तू सुधवाई हो जाए स्वाहा। ए सढ़ुआइन उठिया अब सोझे, न तब मार पीट हो जाई हमरे तोहरे, बता देत हई। हाँ। अरे मर जाए काहे? पंडित है कौनो? मरे वाला मंत्र पढ़े बा। अरे भैया, हमरे पास औरो ग्राहक है, ऐसे नाटक करवा भगा दे, बता दे थे। अरे जी, पंडित जी छोड़ो तो, पंडित जी छोड़ो तो, मंत्र मारो। बैठा। बैठा, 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 बैठा। कर्पूरी गौरम करुणावतारम भुजगेंद्रहारम स्वाहा। अरे, हाय, माला ला, अब दोनों जनी जौन है, एक दूसरे के पहिनावा और पति पत्नी बना और सात फेरा लेके। ए सढ़ुआइन, है जल्दी पकड़ा तो। हे सढ़ुआइन, जल्दी जल्दी डोला तनकी, हमें सुहाग रात मनावे के है। अरे, हम्मे सुहाग रात मनावे क जल्दी हो, तो जल्दी बोला। रुका, सात फेरा पूरा होइ गए। आज से तोहरे लोगन कुत्ता कुत्ती होइ गया, सॉरी, मतलब पति पत्नी होइ गया। ठीक है, जा सकत है, लेकिन पैसा बिहान वापस कर दिहा, ना मरी जाबा बिहान। तोहार पैसा बिहान के बिहान दे देब, जाने? हाँ, जा। लेकिन जा। नौटंकी न करा कर, जवन मंतर पढ़े है, 1 रुपया ना देवे ला काम करे है। चला, सढ़ुआइन बियाह होइ गए, जाए दे, पैसा बियाह होइ गया, जब भाव मरबा। और का? हे सढ़ुआइन, जल्दी चला, अब सुहाग रात मनावे देर होत है, होइ गया बियाह। आयो रे माँ। बैठा तो ता दे। बैठा दे। जान ला कि बहुते देर होइ गए ससुरा। अरे पंडितवा वैसे रहबा कि यहाँ तो जरा। अरे जाए दे तू, पैसन कौड़ी दे सरऊ के। इहे 1 रुपया मिला बा, मेहररुआ मार दे। पैसवा दे। ले। 1 रुपया? इहे तना मिलबा क्या, हम का करी? अरे, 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 भाई। अरे पंडितनिया, पगलाइ गए का तैं? तोर दिमाग खराब है, 1 रुपया रे? यो ना दे, जा। अरे माई। दिमाग खराब होइ गवा, मार के मुंह तोड़ देबू। हाँ, 1 रुपया में कहूँ साड़ी मिलत है क्या? बियाहवा करे, पैसवा का करे? अरे, हाँ? तू कहा तो बा, बिहान जाई पैसवा, 1 रुपया। बियाह जब आज भाई, पैसा बिहान कैसे? कलरिया छोड़ा। छोड़ दिए। हई पकड़ा। हम ना लेब। हम ना देब, जा। साला आज कोई दिख नहीं रहा, खर्चा बर्चा नहीं है। कोई आ जाता, चला लो राउंड कार्ड। ओ, आ रहा है। रोक, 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 बूढ़ा, गाड़ी रोक। कितनी तेज गाड़ी चलाता है, हाँ? हेलमेट किधर है तेरा? अरे साहेब, घरे छूट गए। गाड़ी के कागज दिखा, दिखा कागज। इतनी बड़ी गाड़ी और गाड़ी का कागज, हेलमेट खड़ी तुम्हारे सामने दिखाई नहीं दे रहा है। चुप! छिनार साली, तुम औरत हो कि प्लास्टिक? किस हिसाब से गाड़ी और हेलमेट लग रही हो? हाँ? ए बुढ़वा, ये तेरी क्या लग रही है जो बीच में चपर चपर बोल रही है कब से? अरे साहेब, ये हमार सढ़ुआइन है। अच्छा, हाँ। हमको तो लग रहा है तुम लोग शादी किए हो। अरे सर जी, जान ले, शादी कै ले, जिंदगी में धन्य होइ गए, एक दूसरे के बिना रही ना पाए, चाहे पूछ ले। अरे सर जी, हम इनके बिना ना जी सके। अरे साहब, हम लोग को छोड़ दा, सुहाग रात मनावे के बा। हाँ साहेब, सही कहत हईन, सुहाग रात मनावे के पूरी रात निकल जाई, ज्यादा नहीं तो। जा भैया। ए सढ़ुआइन, बैठा, जान ले तू रहू छूट गए। हाँ। अच्छे से मनाना। अरे साहेब, जान ले कि ना एकदम कौनो दिक्कत ना है, तोहार आशीर्वाद रही कुल होई। भैया, एकरी किस्मत इतना जबर बा, यहाँ हम सरकारी नौकरी वाला होई के पुलिस, रड़ुआ मरत है हो रड़ुआ।